चलत है पकौड़ी बनाई, खूब चटकारे बनाई। चलत ही बनाए के आज खाबे। बहुत दिन से मन करत रहा पकौड़ी खाए के। टोला परोसे के मनई अइसन हुए न, अब जे देखे सब ललचियाई जाई। आज देव केहू के नहीं, खाली बनाई हम। अब बनाए के खूब खाए लेब आपन। मुँह एकदम मीठ मीठ भय बाटे, मन करत कुछ तित्ता खाए के। आज बनाउब तो खाब बस। पहले छीली तब ने, काटी तब ने, यहाँ तो मेहनतियो उतना करे के पड़ी। छीली, काटी, बनाई, मजे के मेहनत लग जाई। ये का करत हो? प्याज काटत हो, कुछ बनैबू आज का? का भा बनाऊ ने, आज हमार पकौड़ी खाए के मन करत है। तनकी सोचत ही चल बनाऊ, खूब बढ़िया के, ओके का बोलत हैं? कढ़ी। कढ़ी। पहले पकौड़ी छानब, पकौड़ी छान के खाब। ए, हमहू देबू रच्ची से? का? हमहू रच्ची दे देबू खाए बिदू? खाए बिदा दे देबे। हमरे घरे जनबे करा तू, मोर माई इतनी भारी बाटे, पता रे, पानी एस दार ऐसे बनी, पनियन दलिए घोर खुइले हरदी नमक। हरदी नमक। जैसे कुछ पाए ना रहा तू। अच्छा, एक काम करा, पियजिया हमार मत लेके जा, जा पहले तनी हमरे घर कुल काम करावा तो, कुल काम करावा, तब ले हम प्याज व्याज छीलत काटत है, अब बनाई देबे। ए, टिकोरा खाबू? लिए हो का? लिया। देखी, देखी, देखी। दाई दे तू न रस के पकौड़िया छाना, तब चटनी पीसब। हाँ, पीसू तब दूंगा मऊक में। अच्छा। अब चला तोहका खियाई न। हाँ। अच्छा, तनी हमरे घर कुल काम हम कहनावा तो। तनी कुल कहनावा, तब हम प्याज व्याज काट लेते, अब खूब चटकोर के बनी खाऊ। अच्छा। ताकि तोहरो जिभिया ताजी हो जाई। अच्छा। जाते ना। हाँ, जा। हाँ। कहाँ बाहर किचन होता है? अरे बहिनी, घर में जो हरबू तब न किचन में, हे कुल तकी झाड़ू मार दा, बर्तन बा धोए दा, और तकी रख के किचन उचन साफ कर दा, कुल कमवा कायदा करे। कै पकौड़ी देबू? का पकौड़ी दे दे, तीन चार पकौड़ी और का। तो कुल को बहिनी, तोहरे इतना हम काम करब में चार पकौड़ी खाली देबू? अच्छा पकौड़ी खाए लू। जब पकौड़ी बन जाई तब टिकोरा देब। माई धियो के परान पत्ता पर रहत, काव खाए हैं, जिंदगी में कुछ खाए थे ही ना। दू ठे टिकोरा दीन, उहो लेके चली गई। सोची सही में चचिवा चटनिया पीस देई। अब जिंदगी में आँखी देखे ना, एकर महतारी बउआ पानी पातर जिंदगी बा खाए बा, उहे जानत है। अरे जब मनई खाए रही तबे न खाए के याद जानी, कबो खाए के सवाद तो जानी ना। महतारी है जौने लबर झबर फुहर पातर बनाए के धइ दे, उहे खइहें। उहे सब जने कबो पानी पातर सब दिन खाए हैं, कबो देखे तो हैं ना। जब कौनो चीज बनावा, हमहू के दिहा, खाए बदे बढ़िया बढ़िया हेरत हैं। ज्यादा कुल काम कर दे, दे नहीं खाए बदे, तो कुल काम करिए तब देबे। वो देबे, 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 देख ही आई। का देबे? जब कायदे से कुल काम धंधा करिए तबे न देबे। ये तो अब प्याज काट ना पाई, मेरे आँखी में लागेला प्याज, और दूसरे ऊपर से आए जइहें, हमहू चाही खाए बदे। पेट ही नहीं ललचाही, कौनो मनई है नहीं लोगन। देबे, मन कही देबे, देबे, नहीं तो हमार उहे कमवे हो। काम करा लेबे, काम खतम, देबे नहीं करब। पहले कह ले कमवा ना, बौने खिया का घुआऊ देबे पे हम। ओने पागल देखा था, इतना महंगा तेल बा, रिफाइन मंगाई, बेसन मंगाई, पकौड़ी छानब तो न देब खाए बदे के। बे अघवाऊ बन है हम। चलत है। अब भाई खूब निक के पकौड़ी मिली। अब चलते लबर लबर गोबर उठाई लेबे, लबर लबर बटोर देब, लबर लबर कुल काम उनका बर्तन ऐसे माजब, ऐसे माजब, ऐसे माज दे बर्तन जुट्ठा लाग रही, अंदर माज के बाहरे छोड़ देबे, बस कह दे हमार काम है ये। या जैसे विराट कोहली गेंदा मारत हन बैटे से, या। ई तो बड़ा निक काम कइ दे, हम दोहराई करे के होई। और पता न का, का नमोरा जैसे गेंदवा बैटवा के जैसे मारत है। आहा, कितना गजब गिरा है। आ, आ, आ करत है। जैसे लागत बा हम खाबे अब्बे का। पकौड़ी खाब कि गोबर खाबे का? पकौड़ी आज खाए के बा हम, गोबर थोड़ी ना खाब। अब हम एका उठाई कैसे? जैसे विराट कोहली गेंदवा जाए उठावत है। ए! हाँ? जाए दे तू, जात है यहीं कुरियाए देबे, कह दे कि हमें का पता रहा कहाँ कुराई दे, कहाँ पाथा तू, कहाँ ना। चलत है बटोरे घरे में। माई लइया तू मटका, पता ना को पकौड़ी देहिए ना, कुल काम करत ही, हमारी मोर माई आई है, ऊपर से खाऊ ना दे। अरे मोर माई रे माई, इतना एकर घर गंदा, जैसे जनाए कि हगा मोते हगे हैं कहूँ। इतना जैसे लागत है एकर घर इतना गंदा, जैसे सुअर मनई कहते का घर में सुअर लोढ़े हैं, एकरे घर में सुअर लोढ़े ना। इतना रिस लागत है ना, उन्हें का कूचो उचो उठाई फेंक दे। इनका इतना चली हम बर्तन धोई, अथुआ करी, पता न दुई पकौड़ी देखना, एकरे खुदे ना आटी, हम्मे ही कर देंगे। चली, अगर निक निक काम कइले, पाई या खाए करके, एक काम लबरिया आइ गए। करे हे लड़की, तोर रंग गिरा है का? हम देब ओब ना। हटा। हाली हाली काम कर ले। चला, लबर लबर हम तो कहे बटोर भए, इतने तो चिकन नहीं, इतने तो अपन बटोरिया। चले घर में देखे और का करबा। अगर पाई या पकौड़ी धइ लेबे, अगर मजे तो पइबे करे इतना, इतना ले, धइ लेबे झिल्ली में गठिया के, झिल्ली में गठिया के धइ लेबे, बिहान स्कूले लइया सबका जराई, सब दिन रोज लेके आवत हन पकौड़ी, पकौड़ा हमें ना देतिन, हमो ले जाबे। तो पकौड़ी खाबे तो सजनी हमसे ले जाइए, तो हम वो कह देब कि के बनाए ला, कह देब हम बनाए अपने हाथे से, सजनी हमसे जरिहैं पकौड़ी। ये कैसा लहात पकौड़ी, हम तो बहन खा ही ना बाटी। एक बार खाए रहे कब, जब बुआ आए रहिन, अपने हथवा सान सान बनाए रहिन, इसे एक बार ले देखे हम जैसे, फिर जब खाए लागा, पता ही नहीं चला गु गोबर काव, गीज गीज बनइहे, लेकिन बड़ा सुंदर लागत है, इतना स्वादिष्ट, इतना स्वादिष्ट। ये बनवत है का, महक तो आवत बा। मोटू, मोटू, समोसा, पकौड़ी। आम रखे रहे हैं। आइयो। तू मोटकइया आम चबात बाबू, हम तोर कुल काम कई ना, मैं पकौड़ी चला दा, मैं महकत रहा। अरे महकत रहा तो है, अनेरा महकत रहा भाई, हम कुल काम कई के धई दे, खाली छाने के बाटे। तो ही अमवा तू रख के कुल कमवा करत रह, तब ले ला बैठे, अमवा खाई ले, तनकी बहुत अच्छा लगा, हमें आम हम बहुत खाई। अमेजिंग। जौने चालाकी में हम जानत है, बड़की मम्मी हो। का हो? तू सोचे तो हमारे ओकर मतारी आई गई खेते से, कुल काम निपटाई लिहे बाटी, अब पकौड़ी देब ना, हमार काम होइ जाई, फ्री फ्री में काम होइ जाई। हम कुछ छोड़े वाली नहीं, जब तक हमें पकौड़ी ना देबू। अरे दाई दे पकौड़िया, पकौड़िया कढ़ी, चावल, पकौड़ी, परेठा, इतना चीज हम खा बात तोरे घर पेट भर। वैसे सही बता दी बिट्टी, इतने एकरे भरत काम ना करी हूँ। अमवा खाए तो शांति से, अब है पकौड़ी छान के खाई लो। बिट्टी, बिट्टी जिन करा, गोबर उठाए, बर्तन माजे, झाड़ू बटोरे, तोरे भैंसी कोयर पानी करे, छते के कुल कपड़ा उपड़ा सरियाए। अच्छा, मजे काम कर दी। और तब का, तनी मन नौकर कराई ले, इतना कितना रुपया लगे, बस 250 ला पसलाई ले तू। अरे तो कौनो दिक्कत ना बा, अब है खाबो करू पकौड़ियो, पट जाइए। का लखत है, वो भी पकौड़िया खाबू ना? हमारे अम्मी भाई आई गई हैं। जानबे करत हूँ ना, हमरे जीभी में बाल्टी बाल्टी पानी गिरत बाटे, बस हम रोकत ना है, कुल तोरे घर में पूरा छिड़क ना है। अब तू बटोरबू ने, हम पानी एकदम छिड़क ना अपने जीभी से, बटोरबू कटवा रोड़ी ना। पूरा घर छिड़कान बा। जब सुने पकौड़ी के नाम, जीभिया से पनिया गिरत बा। मिर्चा चबाई ले वो तू, केतना जीभी से पानी गिरत बताओ। मिर्चा ना है, ये रखा रहा, आज जो तू आज चटनिया पीसे का मुँह देत रहे ना, हम खाई गए। एक ठे हम लिया रहे, एक ठे तू खाई गऊ। दुइये तो रहबे करा। तब पकौड़िया कहाँ से बने? पकौड़िया हम बनैबू का हो? अरे तो चटनिया चाहे पकौड़िया बदे। तोरे घरे धनिया मिर्चा ना है बा? बा। जइया रोली आई रही, धनिया टमाटर पीसे रहे, खूब बढ़िया चाट के खाई गा रही ना, खूब तारीफ करे हुई हमार। इतना ज्यादा दिन हगुआरे दिन बना, एक चाटा तो जैसे कबो हम पाही ना, चला पहले पकौड़ी छाना। अरे नहीं, मैं छानब का चिल्लात हऊ? अब हम थोड़ा छानब। हैं? अब अपने छोटकी से कह दे, मैं छोटकी छान देई। छोटका? मतलब बच्चे कंजूस हैं, अब हमें कौन देई है? काहे ना देई है तो है? एक दिन पहले जान तू बोलाइन, "हे बिट्टी के आवा, पहले बड़ी निक से बनाई है।" हाँ। कहली, "चाची, हम नैहरे जाती, हमार बार बांध दा।" बार बांध भाई, काजे हमरे ते मेहंदी लगाई दा। मेहंदी लगाए हुए कहा थे, "तू मेहंदी लगावे, बार बार हमार काम है कि मेहंदी लगा रचवाए, खूब बढ़िया बैठ गए, खाना वाना कुल हम, मतलब, खाना खाए तैयारी करे हैं, चूल्हा खाली बारे रही हैं, और बनाए, माजे, धोए, बटोरे।" जाना तू, वो दिन हमार मम्मी ना रही, हम कहे, "हमार मम्मी नहीं, हमें खाना बनाऊ।" कहते, "अरे बिट्टी, बनाए, अबे खाना तू खाई लू, हाँ। तू खाई लू।" बहनी, हम बना रहे, कुल काम कइ भए, आए न उनकर लड़कन, चारों लड़कन फटाफट खाना परोस के, जवन बचा रहा, हौदिन डाल के कुल नैहरे लिए चली गई अपने। हाँ। और का? हम छटपटाते रह गए। और जवन बचा रहा ना कहीं, "अच्छा ले बिट्टी खा ले, हम चली गए अपने घरे।" कुल हौदी पौदिन डाल के ताला मार के लटका के चल दीन है। वैसे टेंशन मतलब हम ही मने करे रही, तो फालतू केहू के लसका मत लगावा करा। अब हम बिट्टी से, अब छोटको समझा दो, बिट्टी के दे दे पकाओ, ये दे देंगे तो, तू टेंशन मत ला। देंगे तो वह नीचे जरल का करल का। नाही जरल का करल का। ऐसे जरल का करल का दे देंगे। ये देखा हम रखे, चाटा था जैसे कबो पाए ना, जब ना पकौड़ी छाना। अच्छा, अच्छा, हम दे दे, तू खा। ए छोटका। हाँ दीदी। आवत है, अब देखो हमें देखते मन कैसे अपन मुँह चोराई है। यहाँ आवा। का है? का? हमका तनकी पकौड़िया कुल करे है, तनकी पकौड़िया छान दे तू। किस पकौड़ी खाए चली हो दोपहरिया में? ए, तो का सझैया रात की पकौड़ी खाई जाता? रात में नहीं खाना खा, दोपहरिया में नाश्ता वास्ता कुछ लेत है? इतना गरम होत बा। ऐसे तबे कहा खाई जा। तू का बोलत हऊ? तबे कहा थी किचनवा में के प्याज महकत बाटे। कुल करे है, जा पकौड़ी तक की छान दे, रची दू ठे महू खाई ले, बिट्टी हम यही छानब। यही हम छान दा। किचन में ना छानब, वो कुल ओर से पैक बाटे, बड़ा गर्मी लागत है। यही लिया छान दा। ए नाई पहले से लुरकी है। काम हम करी है। इनका खाली बताई दीदी ना, इनका खाली खाए के नाम सुन ले, आपन घर छोड़ हमरे घरे पसार लेइहैं। का करबू? का रे बहिनी, एतना बर्तन माजे, बटोरे, गोबर तो अच्छा, ये छिटियाए। बतावा, तोहरे घरे कुछ ना आए बा ना? बना तो तोहरे घरे आई चाटे का ऐसे जीभ लइके। जा तक जा। ले बने। हमार गिराई धूप आम। आ ललचात रही होई है। हे देखा, ललचात है हम, ललचात तू। सुना, इनके घर कबो निक बेकार तो बनत ना है। अच्छा, जाए दे। महतारी बाटे, ऐसे बनावे ना, जौन पानी पातर बनाए, धर दिया था लबर झबर। तो बनाए दा, रची खाए ले, छोड़ा जाए दा। केहू बेइज्जती ना कही जाता, दे दे बिट्टी। अरे बिट्टी, तू ही रहू, जिन हो जौन दलिया हदियम डाल चली गई रहू। का तू दलिया पिया तू, तो का तो में दाल ना है निक लागत। भतवा ना रहा, रोटिया ना रहा, सब्जियों तो नहीं रहू। दे दे तू ले बिट्टी, ले जा। चाटे के रहा, तनी बड़ी जीभ लपलपात रहा, बताओ तू दे दे, चाट ले हो तू। के थमी ना कमवा करा रहो मोटको भैंसियो। हटा, तोरे आगे बैठे ना मन करत हमार, जल्दी से पकौड़ी जा बनवा। हाँ, बनवत है। जा छोटको जल्दी बता, बड़ी बना दे। बोला थी ने। अब बोले तो जाएगा, बाप, टूटता ना वही में से। लेकिन बेचारी के ना, अगर कौनो चीज बताए दा कि हमरे बनत बा, कुल काम कराएला, अगर इतना दे तबो खाई चली जात है। हाँ, खाई चली जात है, तो काम मजे करे से, अब छान के दूसरे दिन में खाई के जाएंगे से। घर छेके बा, जा जल्दी। चलो, तो यही हम लोग बनाई भैया, हम किचन में हाँ, लिया वही बनावा तनकी। ठीक बा। ए, अम्मा बड़ा निक रहा। चली हाली हाली छानी, ना लोग गर्मी हमरे मार। लवा इन तो तल दे। अरे लड़िए मत चुआऊ। मतलब लगावत हऊ जबान, जो पहली बार है मोरे राम, कत्तो जैसे कौआ। बन गए, होई गए, होई गए, निकलबू, होई गए। अरे रानी, डरता हमें नहीं होई जाए। बड़ा ढेर बना देत हऊ हो चाची। चाची के माई पहले हमें छाना घाटा छुआ वो जिन हाथ वाथ ना धोए हो। जल्दी देबू। हाथ रोपा, हाथ रोपा। सुनो हम बर्तन लेके आवत हई ने। ए, जा हमरे किचनवा में से उठवा, एक ठे इतना बड़ा घमेला है। का कही जाते हो? उहे लेके आवा पकौड़ी। अच्छा, रुका। हाँ। जल्दी छाना, हम आवत हई। जा। ला, एमना तुम्हारा, एमना हम खाबे। अब बहिनी, उतना तू खाबू तब ला तो ही खाई आवा। जा, हम ले जाब अपने घरे छान के बनाई नाई। तो बड़ी चंडाल लड़की निकरी बहिनी। हाँ, ये कुछ हमरे घर ना मिलत। कितना देबू नहीं तो हम उलार दे मुड़वा तोहरे। इतना महंग रिफाइन हो, राई तेल हमरे ओराई की कहिए खरीद खरीद खा जो हम। ए, हम लाई, हम लाई तेल, लेबू? हमरे नहीं, नहीं, तोहर महतारी बड़ी झगड़ाऊ है। ए, देखा, या रिफाइन मंगाई थे। अरे हमरे बा, हम लेके आए, हम जानिन भैया, डब्बा कल ही हम पेराई काहे से। ओकरे चलते बेसने में धइ दे हम। ए, कहाँ गई मोटकाऊ? हमरे दीदी के मोटकाऊ जिन कहू, बताए देत हई। कहाँ गई पतरकाऊ? ओनही चलते चाट लेत हऊ आए हमरे घरे में। माँ चलत ना उनके आगे, बताए देत हई। वो बड़ बड़वा है, बड़वार है हमरे घरे में। उनका आदर करी थे हम। ए मोटकाऊ! वो झगड़ा उपाड़ लइहे तो चिल्ला जिन। मोटकाऊ! पकौड़ी खाए खा शांति। ए बहिनी, भैंस हऊ का? कैसन भैंस हो? मोटकाऊ! अरे ऐसे गाय भैंस जानवर बैठा थे। सहूर सीख ला हमरे लगे, तोहर महतारी के था कुछ नाहीं सिखौती। अरे अहीं सीधे बैठा जे ना बैठा। अब के आवाज का कहे? मोटकाऊ, ला मुआ चटनिया पीसा जल्दी, पकौड़िया होई गए। ए जा तू चटनिया पीस दे तू। ठेंगड़ा, आग ना जल जाबो। तो केथा से खाबू? मुँह से, चटनिया थोड़ी न खाई जात है। अब बहिन दरवाजा हमार बंद करने के और टपक पड़े ना तो हम मेहनत ए, कुल मिला पकौड़ी बनत बा। एक चोकरत हो, अब हम गैस वैस बुता दे। ज्यादा बनबू ना तब ही। ए, हम आऊ आई। अरे, अब कुल मिला पकौड़ी छनत बा। अब अरे। हे, हे, महू, महू। देखा मोर भैया आई गए। हम जब बुलाई थी जरूर सुनत है। वो पकौड़ी खा। मोटका। हमारी भगोना बा। ए, मोटका कहाँ गई? का करी, ऐसे जीव जरत बाटे कि गैस वैस ए, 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 हमहू लेब। ओए, ये? तू ही सिर्फ ना लेब, हमहू लेब। अब्बा आ जइहे तहन लोला हीच लइहे। के? ए, मोटकी देखे रे। मोटकी? हाँ। वही बाहर बैठी रही। करे वो उनका नाम कैसे मोटकी रह, उन तो पतर के हैं। हाँ, मोटका ते नहीं, पतरका हो ना। कहाँ लाशा लगा दी, कहाँ मिले? एन मोट कौन सा ही बात? इनका मुँह देखा कितना बड़ा बड़ा बहुत है। हैं? तोरे माई कैसन बाटे? हैं? तोरे माई कैसन बा? हमार माई है तनी बड़ी खईन। ये कहाँ गई रे मम्मी? बता लोला, हीच ले ज्यादा बोलबा तो। ना। ऊ चाही, ऊ। ना, तोरा छमक दे, तबे तन तेज रही। अरे बहिनी, का पूरा घरे भर तोरे छिड़क नहीं अपने लारी से पूरा। ए, हम जात ही अब जब होइए बोलाई ने। हाँ। ए, तोहार लार चुअत बाटे, सुलगत बाटे, मिर्चा धरे ले तूने। कहा था जब देख तबे लू बताए देत है। का हो, हो? और तोहर बर्तन ना रहा, दीदी, ये लोग हमार एकदम जान, हम बात छाना बोलम ना, हम भैया। कैसन हो? दिमाग खराब हो गया। देबू ना कमवा कुल कई भाई। अरे, का बहुत देत है ना? की कर, आदत बा चूल्ही हिर के एकदम बैठा, चूल्हा बैठा, ए, तो वो का हम गैस वैस बंद कर देती और यही लेके उठा के देती, हमरे बस के ना बा, हम ना बनाई जा। वही अपन बार बार जाके खाई ले जा। हम देत है। कटोरी लिया बा छोटका ता। लिया बा छोटका, दे दे। जौने हिसाब से मनोज काम करी, वैसे खाए की जब देखा तब। ए दीदी, के कटोरी माजबू, अब खाए चली जाइए, खाए चली जाइए, करत ही ना, ला, ला, ये पेपर पे धई ना। हाँ, दे दे, चल, चल। हाँ, चला फिर, अब हम तेल लग गया, तो निरमा साबुन लगाए के माजा, ला, ला। हाँ, तो दे ना वहीं पे। ला। राय दा। ई का करी है? ला, जाए। जौन बटोरे रहे ना, ला बटोर लू। और जैसे जौन गोबरा उठाए रहे ना, जैसे वही जैसे जो छिटकाए दे, बर्तन जैसे कुल चाट चाट धई देबे। जा। अब का होई? अब और काम करावा, ला, चला अब करा। जाए तो देबे जिन करा। इनका भी यहाँ से अपने घरे आवे जिन दो। अब चला हमारा मुँह तो जौन खाऊ है, हमारा मुँह तो। ए, मुँह का पेटवा में से निकाल के देई? हाँ, तो हमारे पेटवा में अरे, से। हमारे पेट ना बका। आए हो। अपना मुँह कुत्ती हम लाई ले। देखियो। इतनी लड़ाई है, वही हाथे लिया खचरा खंजा और के, तो वही पड़ोसिन के भरोसे अदहन दा। वही हाथे पकौड़ी उठा ली मैं। और परला तू खा। हला। बजरिया जरिया पे परब खाए में बड़ा मस्त लागल। हमें दूध खा ली था, हम ना खावे। काहे? नहीं। ना खा। हाँ, बस करा। अब खा ले तो हम जायदा, हम चलत है जानू। मम्मी। जानू छोटका हो। हाँ। अब यहाँ तो दिहू हू जी। एते पकौड़ी उठाए धाए दा। जानू। धाए दा, अब एक काम बनाई शाम के। शाम के बनाओ, फिर घर में चट खाई जाए। अब फ्रिज में बताओ जी। बियाह हमरे घरे पतवार फेर दे ना, बियाह से हमार चौखट डाके ना पावे। आवे ना पावे हमरे घरे। अब हम बताई देते हैं। जंगल चोर तो आई, और पर काहे रहा तू? हम तो अपन धीरे धीरे कर लेते हैं। चलिए, हम खाए ले, दू ठे इतना मेहनत से बनाए हैं।